ए दुलहिन, दुलहिन, अरे पनिया लइके अइबू? एक बार बलाए से मजाल है केहू जनी सुन लेत जाए। जब तक 10 बार चिल्लाइब ना तब तक ये लोग सुने वाली ना हैं। अरे का हो दुलहिन, पनिया लइके केहू जनी आवत जइबू कि नाही? एक दाईं बोलाए से तोन्हन के कनवा में अवजिया ना जाते। अम्मा, अवजिया गए तबे ना पनिया लइके आए हई। चल ठीक बा, कहाँ गए बड़की? ऊ काव करत बा? अम्मा, लागत बा जिज्जी अबहिन सोई हईन, काहे कि केवड़िया उनके अबहिनो बंद बा। आय, अबहिनो सोई बा? कै बजत बा ओका मालूम बा? का जमाना आए गए, छोट पतोह उठ के कुल काम धाम करे, आ बड़ी पतोह अबहिन तक टांग पसार के सोई बा। चल ठीक बा, तै जा यहाँ से। बताओ बहिनी, ई तो है बड़ी पतोह का हाल। एतना दिन चढ़ गए, अबहिन उनके सोते पड़ा बा। इतना बढ़िया सपना देखत रहे हम, अँखिए खुल गए हमार। चाहे जउन कहो, अउहैया बहुत बढ़िया लाग रतिया के। कै बजा तनी देखी तो। अरे मोरी माई रे, ई तो 8 बज गए। आज बूढ़ा जरूर हमें चार ठो बतिया सुनइहैं। रतिया के इतना मच्छर काटिन, इतना मच्छर काटिन कि जल्दी अउहैये नाय लगत रहा। आ सबेरवा जुनिया अँखिया लग गए, तो देखो उठत है तो 8 बज गए। अगर बूढ़ा जान गइन कि 8 बजे तक हम सोते हई, तो एक्को गति हमार छोड़िहैं नाय। कुछ दिमाग तो हमें लगावे के पड़ी। का करी, का करी? अरे मोटकी, जल्दी कुछ सोच, नाही तो बूढ़ा तोका छोड़े वाली है नाही। समझ गए हमें काव करे के बाय। एक काम करत ही, हथवा गोड़वा धोए के जल्दी से कपड़वा बदल ली, तब देखो काव करी थे। ए अम्मा, अम्मा हो। अब तोहार अउहैया खुला है, घर दुआर के तनको तोरे चिंता ना है। कै बजत बा तुहे पता है? काव कही अम्मा, हम सोवत रहे है। ई तुसे के कह दीस कि अबहिन तक हम सोवत रहे? देखे से तुहे ना लागत बा कि हम बासी कपड़ा पहिरे है कि नहाए धोए के दूसर कपड़ा पहिरे है। भोर 4 बजे उठी है, घरा के पिछोरवा झाड़ू वाड़ू लगा के जितना कूड़ा करकट रहा लइया घूरे में बहाए के नहाए धोए के आवत है। इतना कमवा करतो भरे में कहत है कि अबहिन हम सोए के उठत है। अरे जब हम भोर 4 बजे उठी रहे त केहू उठहू नहीं रहा। बाय केहू घर दुआर के चिंता कि घरा के पिछोरवा केतना गंदगी भय बा, लाओ तनी झाड़ू बहारू लगाई देई। अच्छा, तो तू घरा के पिछवाड़वा झाड़ू बहारू करत रही है, लेकिन छोटकी तो हमसे आके कहत रहे कि अबहिन तक तू सोई है। उ तो कहिबे करी अम्मा, अपना तो कुछ कह नहीं सकता, जब हम करी थे तो हमें देख के जरत है। बस घरा में खाली लिबिर लिबिर कह के झाड़ू बहारू कह दीस। कहियो सोचिस है कि घरा के पिछोरवा लाओ तनी झाड़ू बहारू कह देई? केतना गंदगी भरा रहा पिछोरवा, बीमारी पकड़ी कि ना पकड़ी, यही से मच्छरवे भनन भनन लगाए रहत रहेन है। बताओ, हम तो सोचे अबहिन तक तै सोई है, घर के नालायक पतोह तही है, लेकिन देखत है घर के लायकदार पतोहिया तही निकरे, घर के केतना खियाल रखत है। काहे ना खियाल करी अम्मा, जेका घर दुआर से मतलब रही ऊ खियाल करी कि जेका घर दुआर से मतलबे ना बा ऊ खियाल करी? पहिले हम आए हैं, पहिले ऊ आए है? चलो कौनो बात ना है दुलहिन, एक काम करो, खनवा बनावे जाते है, तनी हमरे खातिर चार ठे पूड़ी छान दे और सब्जी बनाए दे, हम नाश्ता कर ली, ओके बाद अपन खनवा बनावा किहू। काहे नाही अम्मा, जौन तोहर खाए के मन कही उहे हम बनाई देब। पूड़ी खाली का, कचौड़ी उचौड़ी जौन कहबू उहे लाग बना के दे जाइब। अब्बे बनौते तो हई, यही गर्मिया में के जाई बूढ़ा के लिए पूड़ी सब्जी बनावे? चलो कम से कम बूढ़ा से डांट खाए के तो बच गए। तनी से चापलूसी करे से अगर हम बच जाए तो हमें का होई गए? एक काम करत है, छोटकी से कह दे पूड़ी सब्जिया बनाए दे और ला के परोस के दे जाइब हम अम्मा के। बाप रे बाप, लादी भर कपड़वा सबके उतार के धई दिए हैं। जेका धोवे के पड़त है ओका पता चलत है। जाई तब कपड़वा धो धा के धई देई, काहे कि इतनी जून तो हमें खनवा बनवे के ना बा, तो कपड़वे धोए नाई। का करत है छोटकी? जीजी देखते है लादी भर कपड़ा उतार के धई दिए हैं, जाई एका धोए धाए के धई देई। कपड़वा धोए बाद में छोटकी, पहिले जाए के अम्मा खातिर चार ठो पूड़ी छान के तनी सब्जी बनाए के दे दे। का इतनी जून तो जीजी तोहार पारी खनवा बनावे के है, तो काहे के हमसे कहत है? हमार पारी तो सझवा के रहत है, सझवा खनवा बनाई थे ना। इतनी जुनिया तोहार पारी है, जाए काहे ना तू ही बना के अम्मा के दे देती हूँ। तोका हम नाय कहत है छोटकी बनवे के, अम्मा कहिन है बनवे के। कहत हिन छोटकी पुड़िया छानत है, बहुत बढ़िया बनावत है, लाल लाल छानत है, और तै तो सेवर सेवर बनावत है, कच्चा कच्चा पूड़ी के खाई जाई? यही मारे हमसे कहिन है तै ना बनवे जाए, छोटकी से कह दे उहे बनाई। सुन के तो हमें बहुते तकलीफ लाग छोटकी, कि आज तक हमही बनाए खियाए कावत रहे सबके, तै आए ना रहे, हमही बनावत खियावत रहे, तब हमरे हाथ के खानवा अम्मा का अच्छा लागत रहा, और जब से तय आइ गए, तोरे हाथ के खाना अम्मा अच्छा लागत है, हमरे हाथ के खाना अच्छा ना लागत। तो जा, एक काम कर, तहीं बनाए के अम्मा के दे दे, हम बनाए के देब तो हमरे हाथ के खइबे नहीं करिहें। ठीक बा जिज्जी, तो हमहीं जाके बनाए के दे देत ही अम्मा के, तू रहा दो बनवे के। ई का नया नौटंकी चालू कर दीन अम्मा कि हमरे हाथ के खाना उन्हें बढ़िया लागी, तोरे हाथ के खानवे नहीं बढ़िया लागी? तो ठीक बा, जाई बनाए के दे दे, ना होई पीछे कपड़वा धोए लेब। जाओ बनाओ, बनाओ, यही गर्मिया में बैठ के बनाओ, इहे तो हम चाहते रहे हैं। देखियो बहिनी, एक तो देरी के हम सोए के उठबो किहे, अउ कुल कमवा छोटकी से करावत हई, यही कहत हिन जिज्जी के दिमाग। चलो बहिनी, अम्मा के भरे के पुड़िया छान दिए है, जाई दे आई। जब हमरही हाथ के खाना अम्मा का अच्छा लागत है, तो बनवे में का लागत है? बड़कौ के हाथ के खाना नाय बढ़िया लागत होई, तो कैसे उनके हाथ के खाएं? हम्मे सुनकर बहुत खुशी होत बा कि अम्मा इतना हमार बखान करत हैं। कहाँ जात है छोटकी? अच्छा, अम्मा के लिए पुड़िया छान दिए है? हाँ जीजी, अम्मा के लिए पुड़िया छान दिए है, जाई अम्मा के दे आई। का करे तय लेके जात है? लाओ हम खनवा दे आई। जाए कपड़वा तय धोए ना हो, कपड़वा धोए के देरी होत बा ना। अब ऐसन तो ना बे खनवा लेके जाई तबो अम्मा ना खइहैं। अरे देखे से पता पाई जइहैं कि छोटकी के हाथ के बनवा है। तब ठीक बा जीजी, जब कहत है तू ही ले जाए के अम्मा के दे अइबू तो ठीक है करत है, तू ही दे आओ, हम जाए कपड़वा धोए नाई। का दिमाग है हमार, काम करे के, नाम करे के। जाए के अम्मा से कह देब, देखो ना अम्मा कैसन चटपट तोहरे लिए चार ठी पूरी सब्जी बनाई दिए, अब खाए के बताओ कैसन बा। कमो करवाई लिए, अपन नमो बढ़वाई ले। अब बताओ अम्मा, कैसन बनाए है? बहुत बढ़िया बनाए है दुलहिन, बहुत बढ़िया सब्जिया बनावा। अब पूड़ियो लाल लाल छाने है। तोहरे माई के जितने बखान करी उतने कम है। कुल सहुरवा तोहरे अंदर कूट कूट के भरा बा। आ एक ठू छोटकी पतोहिया है, कुछ ना अउते ओका। बनवे आई कहाँ से? जेकरे सीखे के मन रही ऊ ना बनाई, और जेकर सीखे के मने ना रही ऊ का बनाई? ऊ तो जैसे तैसे लबर झबर कच्चा पक्का बनाए खियाए देई। यही मारे छोटकी से नाय बनवाए है, अपने बनाए के लायक तुम्हें दे गए है। ऊ तो हम ही न जानी अपने सास के पसंद और नापसंद, हमरे छोड़ के जानी कि हमार सास काव खातिन काव नाय खातिन। तू ही है हमरे घर के लायकदार पतोह, केतना हमार खियाल रखत हू, और खाली हमरही नाय पूरा घर के खियाल रखत हू कि काव करे के बा, काव नाय करे के बा। अब तू अपने मुँह से कहत हू कि हम लायकदार पतोह हई, तो केतना अच्छा लागत बा सुन के अम्मा। हम तो अपने मुँह से अपने आप बखान ना न कह सकित कि हम लायकदार पतोह हई। देखो अम्मा, तोहरे लिए हम हरदम एक गोड़ पे खड़ी रहिब। जब जौन तू कहबू, कहे कि अगवे तोहार काम कुल होइ जाई। तब ठीक बा अम्मा, तू बैठ के खाओ, हम जाई देखी घर में और कौन काम करे के बा, उहो कुल कमवा कै नाई। तब एका कहथिन लायकदार पतोह। अगले जन्म में जरूर कुछ हम पुण्य के काम कइके आए रहे कि ऐसन लायकदार पतोह पाए कि जे हमार इतना खियाल रखत है। हम तो भगवान से ये कहिब, हे भगवान, ऐसन पतोह खाली हमही के न दियो, सबके लायकदार पतोह दियो, ऐसने जैसे हमार लायकदार पतोहिया बा। ऐसन लायकदार पतोह केका केका चाही बहिनी, तनी कमेंटवा कइके बतइहें। हमका तो बड़ी हैरानी, हमार जीजी कैसे मोटानी, कैसे मोटानी जीजी, कैसे मोटानी, कैसे मोटानी जीजी, कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार जीजी कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार जीजी कैसे मोटानी। अपना तो सोवै जीजी गद्दा गलैचा, अपना तो सोवै जीजी गद्दा गलैचा, गद्दा गलैचा हो गद्दा गलैचा। अपना तो सोवै जीजी गद्दा गलैचा, हमका सोवावै चटाई, हमार जीजी कैसे मोटानी। हमका सोवावै चटाई, हमार जीजी कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार जीजी कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार जीजी कैसे मोटानी। कपड़ा धोवत है छोटकी भौजी? हाँ, कपड़ा धोवत है बहिनी। तू कब आयु है? इहे अबहिने, अबहिने आवत है छोटकी भौजी। कहाँ गइन बड़की भौजी और कहाँ गए माई? तोहार माई न बहिनी, वही मड़ैया के लगा खटिवा बैठी हइन। और जिज्जी कहाँ हइन, हम तो नाहीं जानित कि काव करत हइन। हम तो यहाँ बैठ के कपड़ा धोत हई, का जानी कि जिज्जी कहाँ हइन। अब ठीक बा छोटकी भौजी, तू कपड़वा यहीं धो, हम जाई माई से तनी मिल के आवत हई। चलो बहिनी, आइ गइन, अच्छा भा, तनी अपने माई से बोलिहें बतियइहें, तो उनके माइयो के मना लाग रही। ए छोटकी, हम नहाए के कपड़वा उतार दिए, तनी यही लागे वहू के धोई दिए तो। तू आपन कपड़वा धोए नाहीं रहू जिज्जी? नाहीं छोटकी, भुलाए गए रहे कपड़वा धोवे के। ई तो जब ते कपड़वा धोवत है, तो हमरो खियाल पड़ गए, अरे हम तो कपड़वा धोइबे ना किए। जब धोते है तई लागे हमरो कपड़वा धोए दे। चलो ठीक बा जिज्जी, तोहरो कपड़वा धोए देत हई। बहिनी आए रहन, पूछत रहन कि बड़की भौजी कहाँ हैं? का बहिनी आए हैं? हाँ बहिनी आए हैं, इहे बहिने आवत हैं। अभी कहाँ से आए टपक पड़िन, जाई देखी। अच्छा भइ बिट्टी ते चली आए, तनी हमरो मना लाग रही। वैसे पतोहिए हइन, लेकिन बिटिया के आवे खुशी कुछ औरे होत है। तोर दूनो पतोहिए तोर मान जान में कौनो कमी ना न रखत हइन माई? नाही बिट्टी, मान जान में कौनो कमी ना रखत हइन। ये एक बड़की कुछ ज्यादा मानत है, छोटकी जंगर चोर है। घर के जितना काम कुल बड़की पतोहिया करत है, इतना जान ले ओकरे अंदर संस्कार कूट कूट के भरा बा। अच्छा, तो बहिनी आए हउ। कहाँ रहिउ बड़की भौजी, तुहें देखे नहीं? बहिनी, घर के काम से जब छुट्टी पाइब तब ना तू हमें देखबू। सबके उ लादी भर कपड़ा उतार के रखे रहेन, उहे धोवत रहे। कपड़वा तू धोवत रहे हुए कि कपड़वा छोटकी भौजी धोवत रहिन? अबहिने देख के आवत हई, लादी भर कपड़ा छोटकी भौजी धोवत हइन और नाव करत है तू आपन कि तू धोवत रहिउ। अच्छा, तो एकरे माने बहिनी का तू पहिले वहीं गए रहू? चलो, कौनो बात ना है, बाकी और जौन घर का कमवा कुल अपने करी थे हम। तोहार माई कहिन तनी चार ठो पूड़ी छान के सब्जी बनाए दो, गए झटपट पूड़ी और सब्जी बनाए के दे दी, अम्मा खात रही है। पूछ ले अम्मा से बनाए के दे गए रहे कि नाहीं दे गए रहे। का हो जीजी, पूड़ी सब्जी तू बनाई है कि हम बनाए है? हम तो बनाए के लेके आवत रहे, तब तू कहू नाही ले जात ही, हम दे आइब, तैया कपड़वा साफ कर और नाव गिनावत है आपन कि तू पूड़ी सब्जी तू बनाए के अम्मा के दी है। का छोटकी बनाए रही और नाव गिनावत रही बड़की आपन कि हम बनाए के लेके आवत हई? बहिनी, तोहरे और कौनो काम वाम नाहीं रहत है? जब नैहरवा आवत ही खाली हमार पोल पट्टी खोले खातिर आवत ही।